को, ई का करता है तू? हाँ? हमरे बाबू यही कह रहे हैं, ऐसे बैठे के है, ऐसे जाए के, ऐसे ऐसे करे के है। अरे जंगर चोट्टा, तोका साले ऐसा नहीं करे कहे रहे। का मतलब गाड़ी पोंछे कहे रहे हम साले। सत्यमवा, ए लौंडे, ए तो साला कहाँ गवा? खेती बारी कौनो काम करे के होए तो घरे पता न रहे। अगर कौनो गलती करके अइहैं तो इनका हम यहीं कुदारन के बेड़ी से ठोकब जौना ससुर का। का रे लौंडे, का रे साले, गाड़ी गाड़ी बैठ के तो गांजा पियत है रे? गांजा ना पियत बाबू। तब का भाई? ई गड़ियम से निकली बंदूक, हम ऐसे चोर पुलिस खेले, ढिसकिया, ढिसकिया। चोर पुलिस खेलबे, हुला देखी। अरे सारे, गड़िया के पलकिया निकाल बेकार कर रहा है तू। कैसे चले साले अब? ससुर के नाती, ई को गाड़ी साले। चल साले, भाग यहाँ से। कैसे बने हम? दुकानी बन जे। हाँ, सारे एकदम खराब रहन तो बनावत रहे हैं, स्टार्ट ना होत रही। तू हो गया है मिस्त्री? हाँ? मिस्त्री हो गया तू? नहीं, नहीं। सारे दिमाग सही कर लग रहा, बता देता ही। का बो काका? और भैया? कहते ही तुहन दुनिया लेबराना करते का? हाँ भैया। हाँ, हाँ। अरे हमका लेबर काम रहा ना, बहुत पूछे तो तोहका बताए नहीं सब। अच्छा, अच्छा। हाँ, काम रहा थोड़ा। कौन सा भैया, बतावा, होए काम कैसे ना होए? अरे यार, कमो चला बतावत ही ना। होई जाए, आराम से सब काम करी थे हम सब। आओ चला। ऑलराउंडर ही। अरे भैया, एक काम करा। हाँ? तू चला पहुँचे, हम आवत ही, थोड़ा पानी उनी पी ली तो। पानी चला, हमरे न घरा पी ले है ना। अरे, अबे 2 मिनट लागे बस यार। खट के आवत हाँ अबे ना। अबे खेते से लौटा ये जनी है। ए मुँह नाचत रही, गाड़ी बिगाड़ दे दे। का नौटंकी में नाचत हन का? नहीं यार, मतलब जगह पलकिया साला निकाल ले। अरे तो कार्बन जमा रहा हो ना, साफ करत रहा हो ये। हाँ। चलो ठीक है, ओका, एका बनवा लिया, आवत है दोनों जने। ठीक है मालिक, चला हम आवत ही हम सब। चला ठीक है। कहाँ जाता है अब? आवा हियाँ पहले। चला ना, हम तैयार होके आवत ही। जौन काम जैसे रहे ना, हाँ। और जैसे बताई वैसे करे, उल्टा सीधा काम ना करे, हम बता देते हैं। ठीक है। कबे तोरे बाप के रोड अटे का देखात ना आया है? ए भैया, का भा? ए भैया, चुप हो यार। ए भैया, ए बेटा। चुप रह भैया, चुप रह। ए भैया, चुप हो यार, का हो यार? भैया, मेरे बाप नाहीं ना। अच्छा, तोर भैया माई होइहैं? हाँ, माई बात। हाँ, तो तोर माई के रोड अटे? देखात ना है, देख के ना चल सकते, टकराता है। हैं? गलती हो गई भैया। देख के चला कर, समझे कि नहीं? ठीक है। निकला यहाँ से। ओका ससुर के नाती। का भाई अब? ओका बेचारा लड़ी के ओका मरता वहाँ पे। कहाँ मारे उनका हम? तो कैसे रोवे लागू? अरे यार, पहले अरे, कायदे समझा दे रहा तोका। समझाए तो उनका सबक सिखाए ना। हमारे जीते ला, अगर जीते ला हो ना, तो तोका साले हेंगउबो करत। चला। मतलब समझाए दे, टकराए, केहू आग निपोर दे ना, लड़ गया तो सही रहता है। अरे तो मान ला हम सारी, तू का बिगड़े लगे आपका? चल ना बिगड़ब। हे भगवान, एक आधी चार चक्का भेज देता ही कि निपुर गया तने सही रहत। फिर ससुर के नाती मरे के मनाओ, चल सारे भग चुप पे। हाँ तो बचावत है, काहे भी नकल वो देता पेलता है। वो मालिक लखत होइहैं, हियाँ झंझट बोवत चल दिया तू। आइए काका। हाँ मालिक, जय राम। जय राम। चला फिर कमो दिखा दी तोका दुइ जने का। चला। पहले चला तो काम बताई दी। पानी वानी ना है मालिक। काहे का, पियासा है का? हाँ। अरे यार, घरे पी के आवत या तो अब तो हाँ अंधेरे रहत जा। चला चुप्पे। जा देख के आवा आपे काम पहले तू। ये गाड़ी देखत है काका? हाँ मालिक, देखत तो है, मुला बहुत बड़वार है। अरे तो का छोटवार रहे? लोहे के कुल? तोसे ऐसी ना मतलब है, लोहे की एक प्लास्टिक की है। पहले सुना। हाँ, बताओ। एका पोंछे के है। तो मालिक, कपड़ो लागे। को मतलब एक काम ना करे तो कपड़ा पहने के पहले दी? अरे पहिरे वाला कपड़ा ना मालिक। हाँ। पोंछे खातिर। हाँ, पोंछे खातिर देते ही। एका खूब बढ़िया चमकाए दे, हाँ। ठीक है। एकदम जाना चेहरा में झलकत रहे। हाँ, हाँ। कपड़ा लावत ही। एक कपड़ा है बा मालिक, ये ले लिखा। हाँ, खूब बढ़िया पोंछ दे, हाँ? ठीक है। आओ, चला, तोहरो काम समझाई दी। बता दे हमरे बाबू काम। हाँ, उनका बताई दे, करत है। आओ, तोहका बताई दी। इनका देखत ही ना? नहीं मालिक, आन्हर ही, हमका देखात उखात नहीं। अरे यार, फालतू जिन बोला, भगाए देब, समझे? अब वैसन कहता है यार मालिक, ईंटा ना दिखाए यार। हाँ, तो ईंटा देखात है, एक पूरा ईंटा छते पे चढ़ावे के है। ठीक है? कहो। हाँ, ये फटाफट चढ़ाई दे। ये काम कर ले तो और काम बताऊ। जाना आसान काम बताए, यहाँ फटाफट कर ले और काम बताऊ। 10 दिन लाग जाए ये चढ़ावत। चली देखी अपने बाबू का कौन काम पाए यहाँ, कई जान सरले काम पाए हैं, कौनो मजा आई जे करे में। अरे राम, मालिक जौन काम बैठे बैठे वाला बता देन कि करिहाँ ओकर पर ही है हमार। पता ना हमार बेटवा कौन काम पाए है। चली देखे न हो लहाई ओकर काम हम कर ली, आ एका भेज दी हम। का बाबू, कहाँ जाता? बेटवा, हमारे तो लगे काम रहन। बाबू, हमहू आवत रहे तो लगे कि काम रहन हमरो। काम रहन है? हाँ। बताओ फिर। नहीं, तू बताओ, पहले तू बताओ। पहले तू बताओ बेटवा। अब वो दिमाग खराब करता, बता ना सकत। तू अब दिमाग खराब करता, बता ना सकता। हमार काम इहे है कि कतौ कुछ देरी, मतलब चले क्या कुछ दूरी। अच्छा। फिर 2 सेकंड निहुरे क्या है। हाँ। फिर उठ के फिर चले क्या है, हाँ? अच्छा। फिर का होगा कि कुछ दूरी जाबे, फिर निहुरा 2 सेकंड, फिर चले क्या है, हाँ? ये तो बेटा बहुत सारा काम बतावता है। हाँ, सारा लहाइए है कमवा। और आसानी से हो जे का, वही कऊ लेबा तो कभी, हाँ? हाँ। अब बेटा हमारा कौन काम आ जानता है? हाँ, हाँ, बतावा। कुछ देरी ऐसे बैठे क्या है? हाँ। फिर ऐसे उठे क्या है? हाँ। तो कुछ देरी है, ऐसे, ऐसे करे क्या है, ऐसे, ऐसे। ऐसे, ऐसे। कौनो मेहनत ना नहीं मा। सही में? ऐसे बैठा, ऐसे झांका, ऐसे मारा, ऐसे। हाँ। हाँ, ऐसे करे क्या है? ये तो बहुत आसान काम बताता बाबू। ठीक है? तो जा तू फिर कैला हमार वाला, हम तहार वाला कै लेते ही। जा फिर। अब काम बना बा, मजा आई। बतावा, हमरे लौंडे में इतना आसान काम पा रहे हैं, तबो कान के छोड़ देहन। अब मालिक कहाँ? अबे तक हमका पहले पता होते न, ये काम करके बड़वा राजा हो जाओ। कितनी बड़ी बिल्डिंग बना लिए हुए। इतना सस्ता काम नहीं कर पाए ने, बेकार है जिंदगी इनसे। अरे, हमार लेबरो एकदम पगलाई गया है, का उठक बैठक करत है? कहत हम गाड़ी पोंछे कहे रहे। कहो काका, ई का करता है तू? अरे मालिक, जौन हमरे बेटवा ने कह रहे, वह करता है। तोरे बेटवा को हम का कहे रहे हैं? अरे का कहे रहे, का हमार बेटवा ने कहे से? हाँ। हटा, कुछ दूरे से चले क्या है, ऐसे फिर निहुर जाए क्या है, फिर ऐसे निहुरा, फिर कुछ दूरी चला, ऐसे करे रहे। पहले एमू सुना। हाँ। ओका हम ईंटा ढोवा कह रहे, समझे? तू समझ ढोवा क्या? हमका लगा तू समझ ना पाया। हियाँ से ईंटा ले, लेके जा, निहुर के धरा, फिर आवा, फिर ईंटा उठावा, फिर जा निहुर के धरा, समझे? आ तो हम गाड़ी पोछे कह रहे। हाँ मालिक, का बताई, हम एका मतलब फंस गया, हमका फंसा दी लौंडा हमारे। तो का ये काम करे के हम पैसा देब? हाँ? आओ चला उनके लगे आवा। का, ई का करता है तू? हाँ? हमरे बाबू यहाँ कह रहे हैं, ऐसे बैठे के है, ऐसे जाए के, ऐसे ऐसे करे के है। अरे जंगर चोट्टा, तोका साले ऐसा नहीं करे कहे रहे। का मतलब गाड़ी पोंछे कहे रहे हम साले। कहो काका, ई बतावा। हाँ। जब तोका हम ई काम करे कहे रहे, तो का करे हुआँ चला गया तू? हैं? अरे बड़े जगह में देखा था का करता है, इनका मतलब गाड़ी पोंछे कहे रहे मालिक हम। अरे ये डांस करती हैं ऐसे ऐसे कह के ऐसे। हुआँ तो ऐसे बताए रहे हमका, कह गावत ही ऐसे करे के है। गाड़ी का इस तरह पोंछे साले, ये ऐसे पोंछी जात गाड़ी। हाँ, तो बता ना सके गाड़ी पोंछे क्या है? तो एक घंटा मारो साले भाई तोका हम। काम चल रहा है, दोनों एकदम पगला है का? वैसे तू जाए हुआँ उठक बैठक लगाए यार। अरे यार, हियाँ ये सच करता है। मालिक ऐसे हमको बताए रहे हुआँ। तो का बताए रहे? हम भाई निहुरे उठक बैठक बताए रहे हैं। कुछ दूरी चले कहे रहा, ओकरे बाद निहुर जाए कहे रहा। ये बताओ, ऐसे आवत जाता है, बैठता है, ऐसे आवत जाता है, बैठता है। यहाँ तो ईंटे ढोवे के रहन ना। एक काम कर भैया, तू दोनों जने यहाँ निकल ले, काम हमारा चाहे हो चाहे ना हो, समझे? ना मालिक, भैया। काम एकदम परफेक्ट होई अब। का परफेक्ट होए, देखा था इतना देर से हम। अब होइ जाए, तुरंत होइ जाए यार। हम दूसर लेबर हेर लेब भैया, तू सब जाता। ए, अरे मालिक, रहा दे, नुकसान होइ जाए हमारा, जो चलते बरू की तो ढोब हम। मालिक, अब दिना फंस गया है, का बात है, अब रहा दे ना। साले तोहरे जाति सब भा है, समझे नहीं? हाँ, तू बड़ा नीक काम कइ दे आ जाना ना। ये चीज के नाम ले ले हो तू, जब बताऊ हमका तो। हाँ, तो तू नाम ले ले होता, बताया तो। मन कहता है भाई, तोहका मारी नहीं पुरिन जा ससुर के नाती। चला, अच्छा काम करे, चला। अब।